खा ली जल्दी जल्दी। बाबा, भुखिए के मारे इहो बड़ा निक लागत हो। तब कहते ना, भुखी लागे कुल निक लागत है। हाँ, ई ना घसियो निक लागत बा। का खात आत गया हो? कुछ ना, कुछ ना। कुछ ना। ए, भूख लाग रही। हाँ। उहे खात रहा जेम से। तो घास खाए भूख मिटियावत है? हम सब कहे पेटवा भरे के बा, चाहे जैसे भर ले। इतनी गरीबी तोहे सब छाए बा। का बताई? चला, खड़ा हो, हमरे साथे चला। सही में? और का? कहाँ? बढ़िया व्यवस्था तोहे सब देब। अच्छा। सही में? और का, ई खात है बेकार बेकार, फेंका है का, ई घास खात है। फेंक दे, फेंक दे, फेंक दे। चला, हमरा ये बहुत मस्त व्यवस्था बा। तो जाई अपने मेहरारू कुल के लिया चली ने। अबे साले। भाई, पूरा बटोर के जिन ले चला। काहे? दू जने चला। हाँ। अगर निक लागे सबके भेज दिहे। अब बढ़िया बढ़िया आइटम बाटे। हाँ। अरे, तब तो मजा आ जाए। आप बहुत महान हैं साहब, आप भगवान हैं। अरे, जान ला कि तोहरी के न्याय केउ ना आइने। हमरे के न्याय केउ सही में ना आइने, जवन समझत आप उ ना आई यही। अरे, तब? तब? जवन चरत हा घसिया नुकसान करे, बागी सागी के है, छेड़ फेड़ का चरे यहीं। तू चला हमरे घरे कारी आरी ने। हाँ। इतनी बड़ी बड़ी घास ओकर चर लेबा, रच्चो नुकसान करे, जल्दी पेटो भर जाए, तोहरे घरे भरे पेट भर जाए। अरे दादा। बड़ा हरामी है।